अच्छा मम्मी, आदमी खाना का बुराई करत ह, चाहे घरे में का खाना भ, या जैसे लड़की के बाप के यहाँ शादी ब्याह जैसे होत ह, आदमी बुराई करत ह ना, "अरे, उनकरे यहाँ का खाना अच्छा नाहीं रहा", ऐसे करे चाहे? नाही बहिनी। हाँ? वैसे न करे चाहे ना। जौन बाप बिटिया के पैदा होत ह, तब से एक एक रुपया जुटवई लागत हउ। ना। और एक एक रुपया जुटवत है, तो उनसे तू रची पूछा कि कैसन वो करत है, न का करत है। ना। हाँ, लड़की के पैदा भई बदे। मतलब, वो बाप आपन पूरी जिंदगी के जमा पूंजी लगाई देत ह कि, मतलब, हमरे बिटिया के ससुराल वालन का कौनो कुछ रिसियाई न पावे। न कह पावे। ना? कह न पावे, न रिसियाई पावे। पूरे अपने जिंदगी के जमा पूंजी उहाँ दिन में लगाई देत है ना। हाँ बहिनी। यहाँ से उहाँ लड़की के बाप के खाना का कबो बुराई न करे चाहे ना। आदमी जैसे कुछ जन होत है ना, "अरे बराती में का हेई नाहीं अच्छा रहा, होऊ नाहीं अच्छा रहा", ऐसे करे चाहे? ऐसे ना करे चाहे ना। कब्बो नाही। कब्बो ना करे चाहे। हमरे दुइ ठे बेटवा रहे। हाँ। शादी किहे रहे तो हम अपने बेटवन से शुरुए से कहे रहे, "बेटवा, कौनो चीज बदे तू पचे जिन रिसियाया।" ना। दुइ ठे बहिन तोहरे हईन। मनी अगर समझा रिश्ता उनसे जुड़ गया तो हमार इज्जत, उनकर इज्जत सेम सेम हो जाता है ना। बप्पा रे। ना? उनकर कौनो चीज के इज्जत जात।